अरे आई गए दुल्हे हो, आई गए दुल्हे, आज ससुररिया में आई गए दुल्हे। कोमल बिटिया, ए कोमली। हाँ बाबू। उ का तही, तैयारी बन गया है सब? हाँ, सब तैयार होइ गया। हाँ, ठीक है, गवहिया आवत हैं, लियाइ जइहैं। और एक बात हमार कान खोल के सुन ले, जानती है, हुआँ जाऊ तो जौन है तो बिटिया के परसन ताप में ना रहू, कामो धंधा करे जाऊ, नाहीं कहा कि उहे लपटियाई तबे लपटियाई। अरे, ठीक है। काम तो करी थी बाबू। काम नहीं, सब करत हूँ, बतावतिया। हुआँ बेचारी के लखत रहबू कि उ लपटिया तब तू लपटिया। हाँ, ठीक है। जैसे बतावत हा। हाँ। बाबू, ये काम वाम ना करिए, हम जाते ही हम काम वाम करबे। तू ना जा, ज्यादा ना बोला। तू तो चुपे रहो, चोट्टिनिया हो। ससुर के नाती पहिले जाए तू गेहूं पानी लगावा तो बाद में जाया बिट्टी खिया। अब पानी तू लगा ले, हम जाते ही, हम तैयार हो गए, हम जाते ही अब। करे, साले तो अपने मन के हो गए, बिना पूछे लेहे लुगा तैयार हो गया तू, हैं? बतावतिया, कामे बिना ना सुन ले तू एक दाई में। तो इतना दिन हो गया, हमका दीदी खिया जाए, हम जाबे, चोट्टिनियो पुट्टिनियो ना जाइए, पहले बता। हमरे पर तब करेगा तो का पहले ना जा पाया? अरे, ई तो परसन तपही नहीं, तू तो एकदम सारे उस बड़ा परसन तापा निकल गया है। जा बाबू, हम कहा तो ये परसन ताप करना कहा तो हमका बाटे तू। अरे बिटिया, जाए, जाए, अबे ई लड़किया यार, तो जानत नाहीं ना, सब समझदार हो जाए धीरे धीरे। हमसे बड़ा देखा तो कौन लड़के लाग है? अरे तो ये मुँह नहीं तो है, चलत है, देखू हुआँ न लड़े लागू, नहीं सब कहिए फलनवा बहिनिया कैसे बा? बहिनिया ना कहिए, बिटिया कहिए फलनवा के। हाँ, तो हुआँ हमारे नाम बोरे जाती नहीं है तू। चलो फिर इनके नाम बोर दे, बहिनिया कहिए। तो ओकर जाइन के नाय ना, जब कहत ही ना हम जाबे तो तू के के नाम बोरे जात क्या? हम जाते का करे जाबू ससुर के नाती तू हुआँ? का करे जाबू? कटहर ता काहे हुआँ? तहार नामो बोर दिए, हम जाब लिखार देबे। हाँ। ए, सही है, दोनों मिली पगलाई गए। हाँ, का बताई हम इन्हन दोनों का। क्यों न जाए, रख। हम तो जाबे, हम तैयारी होई गई बा, होई गई बा, फुल तैयारी कर ली नहीं है। अरे, तू हुआँ कोनो डॉक्टर या आईएएस, पीसीएस ना बने जाती है कि तैयारी हो गया है, तो अब कैंसिल ना हो पाई। अब कैंसिल ना हो सकत बाबू, चाहे जौन हो जाए, हम जाब तो जाब, होई के पक्का माँ। रुको, तो हम गवहिया के लगे फोन कर देता ही ना, आई लिया जाए, ठीक है? तो सब जनी जौन कर दसना है, कसो जाए लाए बाटू ना है, कतौ जाए खो दुनिया भर एक नौटंकी है तो का सब जनी का। अरे आई गए दुल्हे हो, आई गए दुल्हे, आज ससुररिया में आई गए दुल्हे। चुप रहते जीजा यार, पहले नौटंकी में नचनियो चनियो रहे का जो ना गावत हा? अरे यार, हम नचनिया थोड़ी है, अब ये नाचत है, नचनिया होइए। बाबू तो हमरे वैसे हइये हैं, तनिको गाना भजन सुनिए तुरंते नाचे लागत हैं। ऐ ससुर के नाती बुढ़ाई जाए का करी? बता, बता, कौन काम है यार हमका? चुप रहा कर, बहुत बढ़िया करें जीजा, वाह, वाह जीजा, वाह, वाह, फिर से जीजा। अरे, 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 चला, चला, अब निहार हो के, चलाऊ कहा इतनी लंबा, 3 कोस है जमीन। हम चलब जीजा, ना जइहैं। नहीं, नहीं, जाब तो हम बता देते, चलो मुँह भगा। चल, दोनों, अच्छा, जीजा, दोनों तू के कलिया चल, हमका कि सड़ुआइन के अपने? सड़ुआइन। अरे यार, हम कहत ही पहिले ले आवा गवैया, कुर्सी दे, खटिया दे, बैठे बिना पानी दे। नाही, कुर्सी खटिया थोड़ा एक खूंटा गाड़ दो, ही बैठ जाई। अरे राजू, नहीं कितना देरी आए हो जो ससुरारी, माँ भाई कहीं पूछा था, खटिया लावा, कुर्सी लावा, पानी लावा। का बताई गवैया, जानता है, इन्हन दोनों जो ना तो जीव अजीरन कह दे। पता बस, तोहरे खिए जाए बिना इन्हन दोनों इतना खुश रहत हन, का बताई। आई देखा था दोनों मिला जिद्दिया ना, हम जाब, हम जाब। अब ऐसा करा गवैया, दोनों जने के लिया जा। ना, देखा, दोनों जने के लिया जाब, लिया जाब अगर दोनों जने, तो फिर काम बहुत दबाए के कराऊ भाई। ए बिना कि काम तोहरे लिए बहुत तगड़ा बा हमरे हियाँ। आई कवन काम है? देखा, चार पाँच दिन हम भैंसिया जी आए ही, चारा बाले में दिक्कत होत है। अब तू रहबे, चारा बाल देबे, आराम से भैंस चारा खा ले। चला, तू चला, ना चला। नाहीं जीजा, रहा जा, हम ना जाबे, नहीं लिया जा। भैया बड़ा लबलबान रहे, आप का करे ना जाबे? आई जा तू जीजा, हमसे बर्तन खूब मजवाए, बहुत सही माजत हूँ। हाँ। गवैया बर्तन ना, ऐसी गोबर कढ़ाया, यही लाए है, ये है। देखा, हमरे हियाँ जात यहाँ गोबर कढ़िए, बर्तन मजिए, उससे नहीं मतलब है। हमरे हियाँ ये सब काम ना यार, समझा दाई ना, खास करके लेडीजे काम ना करती, लेडीजे काम ना करती। अब देखा दे कि आप एक ही बिटिया ना, वो हमन से बर्तन मजवावत। कहो यार, गवैया। जीजा, वैसे तो ना करिए हो गया, काम में खूब काम वाम करे है। अब तू यार ऐसे बोलबे? आई, आई जानता ना है बेटवा, जानता है भैंसियन के बीच में रहत रहत तो थोड़ के असर पड़ गया। हाँ। असर नहीं, पसर पड़ गया यार, तुझे बेइज्जती करता, तू चला तोड़वा दिन तो से कहा। और कहीं से बहुत बेइज्जती करत है, रुका बैगी लेली कपड़ो भरे ही जोन। अरे गवैया नाराज न होए, मजाक करे का आदत या हमारे। चला, चला, कुछ जोन कुछ हो लेके आओ, नहीं हम तो कहते ऐसे चला, गाड़ी खड़ी है, चली, आवा। अरे अरे भैया रुकबे, पानी दाना कइला यार, बतावा है। तू सब यहाँ कचर कचर करे, पानी दाना ना पिया यार। अरे जाए दे, पानी दाना। अरे पानी दाना मारा गोली तू लइले पैप जाए साले खेते बिछाए ला, सींच ले आज राती में पानी मिला है। अगर न सींचेगा तो उसी गोदस बात करब। जात है। सढ़ुआइन? हाँ जीजा। ई सब खेत देखत हिया जितना बाटे? हाँ, देखत ही जीजा, तोहरे का हुआ? नहीं, हमारे ना, माँ बाबू हमरे अधिया जोतत बोवत हन। अच्छा, ठीक है। हाँ, हम कहे बताए चली जाओ ना, अब एमा आपकी कटिया बिनिया तुहिन के करे क्या है का जान लिया। हम गेहूं ना काटे जीजा, कहीं गेहूं काट लिया है का हमका? आ, तो काम तो बताए रहे भाई, काम करें के पड़े। अरे, अबे रहबू कुछ दिन तो तब तक ही तैयार होए, ओकरे बाद काट पीट दे, जाओ आराम से। और एक बात सुना, अब इतना झूठ बोल रहे हैं, यहाँ खाए होए के दिक्कत ना रहता है, जानती है कि नहीं? जानता ही, तू हमारे हमें बाबू खान बोलता हो। तोरे बाबू खान बोलता ही हम? और का काम पहले बता जाओ ते मान। अरे, अरे भैया, काम तो करे ही पड़े। का, तू का हियाँ लबलबान चला आया? अरे, वो देखत है यार, कल्लू। कल्लू तो जिन कहा, बता देता ही, सढ़ुआइन बैठा है, कल्लू जिन कहा। अच्छा, वह तो हम सोचे कि कहाँ से तू लड़की, लड़की का सोचा? मार दे, तड़ाका मारा बा, वहीं बता देता ही। नमस्ते सढ़ुआइन। हमार जीजा इतना handsome का अगर कल्लू कहा था हमार जीजा का। अरे मिला ले यार, हमहू तो है का मिला ली? मार दे, वहीं बता देता ही। वैसे एक चीज है कल्लू भाई। का? साढ़ू हमन के बनाया। तो साढ़ू, साढ़ू में, उतर, उतर, साढ़ू नहीं बताई, उतर, उतर, इनका हम, अरे यार, अरे यार। अब हम बना देते साढ़ू। ए, मारे जिन, ठीक है ना? सढ़ुआइन के सामने भौकाल ज्यादा जिन बनाओ, ठीक है ना? अब पटक दे, पीछे हो जाए। नहीं पटका तू। हाँ। मारे फेंटा सेंटा हम चला जाए, बता देता ही। अभी तो कहीं से कल फेंटा में ढकेलू दे, बस बनता है। हाँ। अरे सढ़ुआइन, ऐसा लड़ंकी मेहरारू हेरते रहे। बस सर, एक लात मारा, बता देता ही। बाकी सढ़ुआइन, नंबर अपन दे जा। अरे जा। आवत है, आवत है, लौटत है, मैं नंबर देवाई। उतरा सढ़ुआइन, आराम से उतरू। ठीक है। कम से कम आज तो गया तो सुबेरे के निकला, भाई पहुंचत बाटा इतने अथैया। अरे तो का करी, बताओ बैठी बाटू, या नहीं जौन चाही जौन करावे। कतौ कहत यहाँ जीजा गोलगप्पा खवाए दा, कतौ कहत यहाँ चाउमीन खवाए दा, का करी अब हम? का बिट्टी ता कितना बड़ी के जीभ होई गे बा, हैं? सीधे भूख लाग गरम का करी तो। ता ये सहूर से बाबू तोका कतौ जाए ना देते, नहीं बिना फोन करे तब हमका मना करेन कि रहा जा बिट्टी उनका जाइए ना होए कतौ। अच्छा, बहुत भाषण तो जिन दू, बता देते। अब आए बाटे तो भाषण ना दे, समझती है कि नहीं? अरे, आदत सुधार ले, नहीं के लिए ठीक रहे, ठीक बा? पहले आपे आदत सुधारा, कतौ जाए लागबे तो मतलब अढ़ाई देबू कि एका ले आया, ओका ले आया, ई करे आया, अपना बतावती हो का कि आदत सुधार ले। हाँ, तो हमका नुकसान करत बा, यही बिना इनका आदत बतावत ही ना, आदत ना डाला। अब हमार आदत पड़ गई बाटे, तो का करी हम? नहीं, नहीं भाई, तो आदत पड़ गई है, दूसरे की जीभ जीभ है ना, तो जीभ जीभ ही है ना। अच्छा, ज्यादा ताना ना मारे, ठीक बा? का लेके आए बाटे? का लाए? कुछ ना लाए, पैसो सब खत्म होइ गए। 1000 रुपया लेके गए, सब खत्म कर आया है। ई बिना तोका दीत ना एको रुपया हम। अरे, एक्को रुपया नहीं बचाबू, सब बचाए बैठी है। पैसा लेके गए, अब हुआं रास्ता भी रास्ता दान दून करत ऐसे चला गए। एक ही यार दोस्त रहन हमारे, जाते रहे तब कहिस, "भैया यार, तनी समस्या।" हमके, "का समस्या है?" कहिस, "बाबू, हमरे थोड़ा एडमिट है यार, भैया दे देते यार कुछ हो तो।" हाँ, तोका दुनिया के भीड़ पड़ी रहा, ठीक बा? अपन ना देखा कि अपन घरे की स्थिति का बा, का ना बा। दाता दानी बहुत बनत है तू। तोका का पता, आज अगर हम दाता दानी रहबे ना, तो आगे चल के बहुत जान ले पुण्य मिले हमका। हाँ, तो पुण्य करा, ठीक बा। सब्जी एको ना बा, का बने फिर? तुरंत लावे जाते, उधार ले आऊ, हमा का सढ़ुआइन आया, बेइज्जती थोड़ी कराऊ। हाँ, उधार लावा, फिर ओका के भरे? हाँ, भैया, बाबा, हम ही भर देबे, हम कमाई तो। और कमा के, का छोड़ दे, कट करा हो, माइक ना रहत तो।